आही रे मोरी मैया, एतना हाली संझा होई। काव कही बहिनी, न जानी केतना जल्दी सूरज भगवान निखरत है और न जानी केतनी जल्दी डूबि जात। दिने का नाय पता चलत बहिनी, कब दिन भा कब रात आई। सबेरे से बहिनी यही साफ सफाई में लागी रहे, देखत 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 यहाँ झूल फूल होई। चली बहिनी, दिया उआ सजाए ली थरिया में, हाली हाली बाती वाती लगाई। हाँ, नाय संझा हुए के पहिले जाए के परे सेवाने में धरे। और इंजने पे धरे के बा बहिनी, कोयर काटी मशीनी पे धरे के बा। हाँ, सब जगह ही दिए बारे के बा आज। अरे बहिनी, आज तो पूरा गौवा जगमगाई जाए हमार, पूरा गौवा। अब की तो बहिनी हमहू आपन पूरा घर एकदम मारब उजियार कई दी। हाँ, देखती ना हो, एक टोकरी दिया अब की खरीद के लाए। चलत है पूरे छते भरे पे एक लाइन से दिए, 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 दिए एकदम सजाए दिया। हम अपने दुआरी के लगे सजाए दी। अब बहिनी, घरे भरे में जहाँ जहाँ रंगोली बनी होए, तहाँ तहाँ खूब बढ़िया निकाय वाले दिए से सजाओ। अरे मोरी बहिनी, सबके घरे त रंगोली वंगोली बनी गए, अबहीं हमरे घरे त रंगोली ही नाय बनी। देखत यहाँ बहिनी, सबके दुआरी पर रंगोली सजाई बा, हमरे घरे चप्पल सजावा बा, चप्पल। हाँ? चमेलिया, ए चमेलिया। का बाय मम्मी? पहिले ई बता, ई चप्पल कवन हियाँ निकारे बा? कौने के चप्पल आई? कौने के आँख फूट के बहि गई रही? अबहीं हम पूरी देवाल पोत के और गोबर से लीप के अबहीं जाते हई। अब कौने के ना देखाई पड़ा, हियाँ चप्पल लाए के काहे? हम ना जानी तो मम्मी, हमका ना बोला, हाँ। उन्हीं भैया निकारे होइहैं। पकड़ के झोंटवा तोहार उखाड़ी लिया बनानी। हम ना बोला, भैया का बोला। का करती रही घर में, का करती रही? तू देख ना पाई हो। बोला नहीं रहे ना, का करती रहे ना। हाँ, नहीं तो। तिनचे बरामा ना करे देतिन। कहो हमार मौसी, रतिया में पहरा देहे रहिउ का? संझैया सोवे चली है। गौधरियन केहू सोवत है? अरे ई चपराहा के दशा हुई, चपराहा का। जा अम्मा, तहूँ मारी से एकदम मूड खराब कर दे दिवाली के दिन। का रे चमेलिया, भाई हमहिन त कहत है मूड खराब के है। जा देख के आ ललकी के घरे, ललकी के बिटिया केतनी मस्त डिजाइन बनाए बा रंगोली। और नहीं त चली जा दखिनाही खिया, देख कलुआ केतना सुंदर डिजाइन बनाए बा। इहे नाय, चटकिलिया के बिटिया, वो पतारका के बिटिया, गंगापुराहा के बिटिया, और रामकाली के बिटिया, कुल मिली एतना नीक नीक डिजाइन बनाए हैं अपने दुआरे, एतना नीक डिजाइन बनाए हैं कि देखैया मनई हैदास खात है। और तू, तू कौनो काबिल नाय है। बनाए होइहैं तो बनाए होइहैं, हम का करी? का ना करबू, वही लाइके धई देही अबीर अबीर। और खूब बढ़िया डिजाइन बना दूनो मुहारे पर, एक डिजाइन ए मुहारे पर और एक डिजाइन ओए मुहारे पर। और तुलसी मैया के लगे बढ़िया डिजाइन काढ़ दी। और चली जाई छते पे, छते खूब बढ़िया से डिजाइन बनाई दी हो। सबकै बिटिया मारे खुशी में मारे उछर के माछर भए हैं। घर साफ कइ लियती हैं, झालर मालर टांग दियती हैं दुआरे मुहारे पर, रंगोली छाप लियती हैं, मुहार दुआर सजाए दियती हैं। आ एक जनी हमरे यहाँ भतार काटा, इनका तो तिउर त्योहार का नाय कुछ करे का मन कहत। बहुत दूसरे का बिटिया तुमका नीक लागत ही। हम चाहे केतना टहल करी, हमार नाय बखान करती। बस फलानी की बिटिया ऐसी बा, फलाने का बिटिया ऐसी बा, धमाकी की बिटिया वैसी बा। अपना बिटिया के बड़ाई नाय करतीन कहियो। बहुत तो बखान करे लायक हइये हउ हमार माई। हमसे मुहतरिया ना करे, ना उठाए के चप्पलवा अब्बे दिए लागब दनादन। और दिवाली तोहार जगाए दिया बाजी, हउ जानी लिही। सबका केतनी नीक नीक बिटिया दिहिन भगवान, हमका का जानी कहाँ से तुहका दे दिहिन। पहिले ही चप्पल एक सिरता धर कहूँ, ओकरे बाद जा लइके आ, देख वही डिजाइन बनाए वाली चलनी लाइके धरे है, और कुप्पी लाइके धई देहे है, और अबीरी लाइके धई देहे है, और लाइके बढ़िया से रंगोली छाप। काल्हिन से बहिनी कुल सामान लाइके धई देहे है, तब ये बहिले डिजाइन नाई बनाई। काल्हिन से लाइके धई देहे है, काल्हिन से लाइके धई देहे है, केहे है, का जानी कहाँ लुकवा के धई देहे है, मिलता नाई ना, कब्बे से हम हेरत रहन। अब्बे खाए वाली कौनो चीज धई देहे होई, तब ओका पाए जात। हमही समनवे धरे हई तखवा में, उ नाय तुहे मिला। तखवा में धरे हई, हम तो कहीं पूजा घरम बा, हम तो पूजा घरम हेरती रहन है, तब पौबे नाय की है। अच्छा माई, अब हम जात हई, ले आउब चलनी वाला और डिजाइन छाप दियब। अब खड़ी होई के हियाँ चिल्ला ना जा। टोला पड़ोस का सुनावा थिन हमार बिटिया ऐसे बा। और केहू माई ऐसे बोला थिन तोहरी खान जैसे तू बोला थी? और केहू के बिटिया ऐसा करा थिन तोहरी खान जैसे तू करा थी? बिटिया हमार बहिनी घर रंगोलिया छापिन दे। आ जाए बहिनी ललकी दखिनाही बलाए ही रंगोलिया सजावे के, छता पे जाई सजवाई ली। अरे जीजी, कहत रहू कि सबले पहिले हमही आ, अब पूरी डिजाइन बन गए तब तू पहुँची। आ चुप रहा तू ललका बहिनी, जानत यह कि हम अपने घर का अकेले है। अरे जीजी, तो के दुखियल बा। हमरे सबके घरे का चारि मनइया है करैया जीजी, हमरे सब अपने घर का अकेले है। मुला हमरे सब कब्बे न चली आए। अरे तो बहिनी तोहरे सबका बिटिये सपूती है, घर का टहल कई डरावत हिन हाली हाली। एक जनी हमरे नानी है, वह तो मठुरान रहत हिन। तोहरे सबकी खान हमार बिटिया होत, त हमहू कब्बे न कूद के आके पहुँच गए होइत। अरे चला कौनो बात ही नाई ना, आयो हथवा लगाई दिहु बहुत होइगा। हाँ हो अम्मा, उहै तो। हो देखा बूढ़ा, अबले ना आई रही बड़की जीजी, त गरियावत ही रही कि भतार काटी अबहिले आई ना, अबहिले आई ना। आ जीजी के मुँह पे कैसे बतलाती है। अरे हे अम्मा, बतकही ना करा, हाली हाली रंगोलिया वंगोलिया बनाए के छुट्टी का ना, अबकी परुइया खान फिर चिल्ला कि समय पे दियवै ना कहूँ बारा। अरे हाँ ललका बहिनी, हम समझत हई, आज दिन बैठते तुरंत दिया बारे के चाही। आज छोटकी दिवाली हुए छोटकी, आज पूरे सेवाने मा, खेते मा, सब जगह एकदम चकाचक कई दिए के बा दिया। अरे जीजी, तो हाली हाली बनौतू काहे नाय डिजाइनिया? अरे रहि जा तू बहिनी, बनावत हई, तू तो और हाँ नहीं तो। सबसे पहिले देवतन का दिया बारे, बिना देवतन का दिया बारे कहूँ दिया बारा त ना जाए, ना लब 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 ले जाए के धई दिया चारी वारी। त कहो अम्मा, देवतन का दिया तू बारबू कि हमरे सब बारब? अरे बारे तो हमहिन का रहा, मुला का करी रे दुल्हनिया, दुई दिन से हम नहाए ना आए है। अरे उ काव बा ना दुल्हनिया, हमरे ऐसैती बुखार धरत बाटे, बहुत जोर सर्दी बुखार साटे बा, यही के मारा रोजे नाय नहाई, तीसरे चौथे नहाए ली थी। चला ठीक बा अम्मा, कौनो बात ही नाई, मुला आज दीपावली हुए, आज त नहाए लिया और भवानी का फूका पराई जाए। रोजे घाम रहत रहा, आज दिवाली आटे त आज भगवान घामे नाई के हैं, बदरी होई गई बा। और बड़ा जोर जाड़वा आज हुआ त बा, और ऊपर से बयारी बहत बा, आग लागे जाए बहिनी, हम ना नहाबो, हाब आ जाओ। ये तने जाड़ा में नहाए लिया बा, मरी जाब की रहब? अरे अम्मा, वही वतना जाड़ा नाय हुआ त बा कि तू मरी जाब। अरे भाग तू मोटका दुलहिन, हम ना नहाबो हब। तोहरे सब जनी नहाए वहाए के पहिले देवतन का दिया बार दिया जा, ओकरे बाद ले जाओ सेवाने में जलाए दी। हाँ, बाकी जतना सर सामान बा, कोयर काटी मशीन, सिलाई मशीन, कुअलहू, जात, काड़ी, पहरुआ, सूप, चलनी, डेहरी, सब पे दिया बारी दिया जाए। अच्छा ठीक बा अम्मा, ना नहाबू त ना नहा, हमरे सब नहाए के कुल कई दिया बस। लिया बहिनी, पूरे गांव का रंगोली सजी। हाँ जीजी, दियो बाती जलाई दिया गया। अब चला जीजी, पहिले अपने अपने घरे पूजा पाठ कर लिया जाए। हाँ हाँ, पहिले देवतन का पूजा करी, देवतन का है। अच्छा चला हो बड़की जीजी, जल्दी चली, देवतन का दिया बाती धई के आई। अरे बहिनी, जल्दी कैसे चली अबू? चलबू देवतन का दिया बाती धरबू, तब के खेते में धरे के परे, इंजने में धरे के परे, काली माई चौरा जाए के परे। अरे डिहवा बाबा चली जाओ ना, डिहवा बाबा छोड़ दी। डिहवा बाबा, बहिरुआसू बाबा, कोहड़ौना बाबा, छिटकहवा बाबा, सबका दिया बार दिया जाए। अरे जीजी, तब तो बड़ी टेम लागे। चला चला फिर चली। हाँ हाँ, जा जा, पहिले देवतन का दिया बारी दिया, तब फिर बहिरे बहिरिया। चला हो जीजी, चला जलाए आवा जा। अरे बहिनी, कब से देखत हई सब जनी रंगोली छापि डाई, दिया जलाई डाई, मुला एक्को गौनई नाय गाय कि मन मनसावन होई जाए तीन। अरे हाँ रे पंडोइया का माई सही कहे। गाय दे रे मोटकी, एक ठो गौनैया गाय दे तब जा। आंगनवा मा कुइया राजा डूब के मरूंगी, आंगनवा मा कुइया राजा डूब के मरूंगी। ससुर बोली बोलेंगे कुछ ना कहूंगी, ससुर बोली बोलेंगे कुछ ना कहूंगी। ससुइया बोली बोले झोंटा खोल के लड़ूंगी, ससुइया बोली बोले झोंटा खोल के लड़ूंगी। आंगनवा मा कुइया राजा डूब के मरूंगी, आंगनवा मा कुइया राजा डूब के मरूंगी। हे चल रे ललकी दखिनही, चल चल देवतवन का दिया बारा जाए, फिर चली हुआ काली माई चौरा। अरे अम्मा चल तू ना तोहरे सब जनी। लिया छिटकहवा बाबा तुहू लिया आप, लिया कोहड़ौना बाबा तुहू लिया आप, लिया काली माई, भगवती माई, शीतला माई तुहू लिया आप। लिया कोहड़ौना बाबा, छिटकहवा बाबा, पिपरा पर के बाबा, निमिया पर के माई, लिया काली माई, लिया भगवती माई, लिया शीतला माई, लिया तुहू लिया आप। लिया कोहड़ौना दानो मामा, लिया तुहू लिया। लिया निमिया पर के भगवती माई, शीतला माई, अवस्था माई, कोहड़ौना माई, देवा बाबा, काली माई, देवा बाबा, कोहड़ौना दानो मामा, लिया तुहू लिया आप। दिया दियाली कोने का, बारा रोज ढिठोने का। दिया दियाली कोने का, बारा रोज ढिठोने का। दिया दियाली कोने का, बारा रोज ढिठौने का। सब सबही पंचन का आंचल कार्टून कॉमेडी की तरफ से दीपावली का ढेर सारी शुभकामना। जितना जने वीडियो देखत हैं, लक्ष्मी माई सबका भंडारा भर दी।